रहा? अरे अम्मा, का होई रहा का? नहाए धोए के बढ़िया जौनी बीती बताए रहे, चुप्पे बैठिन अपने कमरवा कइहाँ। सास से कहि दीना मूड़ पिरात है। वाह, बहुत बढ़िया बिटिया। जौन नैहरे मइहाँ बदला चाचा पित्तिन से नहीं लइ लीन गवा, वहाँ ससुरे में लइ लियो। हाँ, जौने जौने अगुए गरियावा जाई, का करे का तुमका? बहुत बियाह करावे का शौक लागी रही ना, त पइहाँ जब चार ठई गारी त समझ में आई। अरे अम्मा, का करे का हमका? चाचा के बेटवा करवाइन है, बढ़िया तो है चार ठई गारी पावे। हुआँ तो लड़ाई झगड़े का पाइत नहीं रहन, सबका मुँह बंद कराई दियात रहा बड़े बुजुर्ग। चलो, तो तुम्हार सास वास बनावत होई नाश्ता पानी? हाँ अम्मा, बनावत होई। आ हमार जौन है कि मनसेधू बड़ा बढ़िया है, कहिस जाओ आराम करो जाए, हुआँ चाह पानी मिल जाई कमरा में। अरे अम्मा, सास तो एकदम गाँव मिली गाँव, जौन पट्टी पढ़ाई दिया पढ़ लियात है। ओइका तो पता ही नहीं कि यहाँ सब नौटंकी चालू है। अब का करे का अम्मा, अब जौनी बीती सिखाए भराए रहे वही तो न करी थे। आराम।